गोस बनाए हैं, ऐसे गोस बनत है। मने उतना पैसा कौड़ी लगा के लेके आवो, इतना महंगा गोस, और रच के पूरा धई दिहिन एकदम से। कत्थू लायक नाई बनाए हैं रे अम्मा, कत्थू लायक नाई। सही अम्मा, अरे अम्मा खाली नोनवे भरा है गोस, हम खाली नोनवे। और मसाला कच्चा ही ना आवत है। कौन मेरवा बनाए हैं ना? ई कौन मेरवा बनाए हैं? इतना महंग के तो खरीद के लेके आए हैं। और देखा, देखा कौन मेर बनाए हैं? जैसे लागत है कि जाने बूझ के कुल खराब करके धई दीन गोसवा। कौने मुँह से खाए? कत्थू लायक नहीं लागत, खाली नोनवे भर भरा है अथू में। करिन भतार काटो लोग, बुराई करिन, नुकसवे निकारत रहेन और का करिहैं? काम धंधा तो करे के नहीं रहत है एक्को। बस सत्यारे करे का आखिर। तो जौन बना बनौलका मिलत है ना, ओहू में नुक्स निकारत हिन कि हाँ, कत्थू लायक नाई बना है। अरे जब बनाई गा है, तब नून वून चख कई के बनाई गा है, ऐसे नाई रच के धई उठा है। इतना मेहनत से मसाला वसाला पीस के और बनाई गा, तने कहा तुम कत्थू लायक नाई बना है। अरे दादा रे दादा, ई तो मुँह में नाई जात है। अरे बपई रे बपई, ई कौन मेर आज कुल खनवा बनाई भतार काटिन कि मुँह में नाई जात है? कौन मेर बनाई भैंसियो हो ए मोटको? हे भैंसियो गधइयो हाथी नंदनऊ, ई कौन मेर मुर्गा गोसा बनाए हुआ है? इतना महंग के खरीद के लेके आएन और इतना दिन बाद लेके आइबो किहन। कहन कि ले चले, ढेर दिन है खाए नाई हन, हमार बिटियो नाई खाए, ले चली कि हमार बिटियो खाए नहीं, हमहू खाई लेब। और रच के धई दिहू, रच के धई दी भतार काटो नहीं ते। तोहर में का सिखाई पढ़ाई भेजे रहे ना? का भेजे रहे कि जा बहिन नोनवे भर के बनाई दे दी, हाँ? ये सिखाई भेजे रहे तोहर माई भतार काटो। अरे अम्मा, अरे अम्मा, नोनवा तो चेक कई के बनाई गा है, तो कैसे ज्यादा हो जाए? जब बनाए हन चूल्हे पर के उतारे हन गोसवा जब होई गा है, तब नोनवा चेक करे हन अम्मा रसा लेके तनी है। ठीक ठाक तो रहा, तो कैसे तेज हो जाई? कैसे तेज हो जाई अम्मा, बताओ कैसे तेज हो जाई? भतार काटो नहीं ते, पुतवा काटो, हम एमन नोनवा डाल दिहन का तब? हम डाल दिया है ना, बताओ, ई बताओ, अक्को पीस मुँह के तरे जात नाई है, इतना नून भरा है। अरे मोरे मैया रे मैया, मेरे भतार काटन जान बूझ के कुल रची रची के धरत हिन कि बुढ़िया नंदिया कुल खइले बिना मरी जाए। बूढ़ा भतार काटो नहीं ते, जब कही था कि हम ठीक ठाक बनाए हैं, नोने ओने हमरा अंदाज रहत है, बेअंदाज से नाई बनाई था खाना हम। मने नौसिखुआ हन का हम? पहली बार बनाए हैं? नौसिखुआ होई, आज 15-20 साल से बनाई था। 15-20 साल हो जाता तब तो नाई तेज बढ़ा कब्बो। आज कैसे तेज हो गई बूढ़ा, ई बताओ, हाँ? कैसे तेज हो जाई? सोचत हुआ अब ऐसे बोले दे तो कुल छोड़ छाड़ के चली गई है। गोसा उठा उठा खाली खा ले बजे हमरे। खा लो मसुआ जाबू, चर्बिया जाबू। भतार काटो नहीं ते आग लगावे थी ने। नोन का जानी कहाँ तेज है, पहाड़ा पड़े थी ने। ये भौजी, अम्मा के ना गरिया, अगर अम्मा के गरिया दियो ना तो हमसे बुरा केहू होई नहीं। हम भुला जाओ कि तू हमार भौजाई हो जानियो। काहे ना तू बरबती खार मानत हो, जब कही था नोनवा तेज है, कत्थू लायक नहीं बना का चाहे नौसलवा आवत है। तो काहे नहीं मानत हो? काहे नहीं मानत हो तू? काहे नहीं? अच्छा भतार काटो नहीं ते दोनों जनी आग लगाउनो। जेकरे घर में आग ना लगा रही ना, ते घर में जाके तोहरे दोनों जनी आग लगाई देबू। हाँ, अरे नाई हमरे सबके बनावे आवत रहा, तो कौन कहे तोहरे सब बनाए खिया दी सबके? कहियो बनाए खियाई हो? अरे पाई जात हो बना बनावा, तो हम लोग से निकाले थियो, जने थरियम खात हो, थरियम छेद करत हो, भतार काटो नहीं ते। बनाए खा लिया करो, काहे नहीं बनाए खाती हो? मिला था बना बनावल तो हम लोग से निकाले थियो। नाई खाए खा तो जाओ, यहाँ से जाओ। नुक्स ना निकालो ज्यादा। बल्कि चाची हमरे सब जानी था, ये दोनों जनी ना एक दूसरे के पट्टी पढ़ाए पढ़ाए खाली झूठ बोलत ही ना, सरासर झूठ बोलत ही, बल्कि चाची सरासर। अरे देख लो ध्यान से, कौने ओर से ई गोसवा खराब देखात है? खराब देखात है कहूँ? कौनो ओर से खराब देखात है तो बता दियो। अतना नीक के रच के मसाला पीसे है, बड़ी समाज जी बनाए ही नहीं। और कहा तो कि नून तेज है, कच्चा ही ना था मसाला। अरे चलो गैसे वैसे बनाए होते तो मान लेते मसाला वसाला नहीं भुजान है। अब चूल्हे पे बनाए गा, चूल्हे पे हमार बड़की जीजी बनाए ही नहीं। अतना मेहनत से चूल्हे पे बनाए ही नहीं। चूल्हे पे और बढ़िया से बना था गोसवा। तब वो तोहरे पजन कहा था कि बेकार बना है गोसवा। अरे दखिनहिया, ते जानते नहीं का आज नवाई हुए? आज भर के तू जाना थियो? एनन के रोज रोज के ड्रामा होई। खाना के समय पे कुछ ना कुछ नुक्स निकारत रहे लेन। बिना नुक्स निकारे ना, एनन की एक दानवा नहीं सरकी नकटिया से। माने हमार बिटिया कुल नुक्स निकारत है ने। माने कि हम अनजान अपमान करी, काहे कि हो झूठ बोली। नाई विश्वास हो तो खाए चेक करके देख लियो, देख लो कौन मेर बनाई हो। देखो मुँह तो एको कवरवा घोटी नहीं जाई, देखो पता नहीं कौन मेर रच के बनाई, भतार काटो नहीं ते। ऐसे तोहर माई बनात रहा ये तोहर नैहरवा में, वो तो सीख सीख के आई हो। जौन माई तोहार सिखाए होइए, उहे सीखे होबू, ओसे ज्यादा नाई सीखे होबू तू। हे बूढ़ा, जौन कही तौन कहियो, लेकिन हमरे अम्मा के, हमरे नैहरे वालेन के कहे ना कुछ जाने कि नाई। जौन कहे को तौन हमें कहो, हमरे नैहरवा वालेन के का कहत ही बूढ़ा? हमरे नैहरवा वाले बनाई दिए हैं का कि जौन तू रचुली रचियो, हम बनाई दिए हैं तो हमें कहो। सुनो हे बूढ़ा, सुनी लो कान खोल के, हमार जौन अम्मा सिखाए रही ना, तौन हमें सीख के बढ़िया से आए हैं ना। हम ना जानेन तू सास होई के सिखाए दिए और बताए दिए हो कब्बो। अच्छा बा कि हम अपने नैहरे सीख के आए रहे ना बनावे खियावे खातिर, तब तोहरा सबके इतना मेर मेर के बनाए खियाई था, लिलाई था, ठुसाई था। हाँ, तब तोहरा सबके इतना बात निकरत है, नाहीं तो तोहरे पजर के तनिको बात निकरत नाहीं। अच्छा ये बताओ पुतवा काटो, भतरा काटो, हमरे सब चलो कैसे कैसे रोटी ओटी बोए के एक आध पीस खाई लेब, प्याज व्याज लइके, लेकिन मर्दवे कैसे घोटिहैं? मर्दवे जब खइहैं ना तब देखो तोहार कौन हाल करिहैं। तोहरे सबके कुचिहैं खब्बल भर, कुचिहैं भतार काटो नहीं ते। हमरे सब तो खाई लेते चुपाई मारी के, जौन रच के खाई दिए हियो, रच के जौन धरे हियो ना, जाबू अपने भतार के दिए वे, तब पता चली, तब उहे पता चली। हमार चिंता ना करो अम्मा, तू आपन चिंता करो, आपन। अपने खाए के उठ जा और मर्दन के चिंता ना करो तू। मर्दन के हमरे सब हन खवाए पिया देवा जाई। हाँ, तू आपन चिंता करो, जानियो। अम्मा, हम एका नाहीं खाब, नाहीं खाब एका, हमरे नाहीं घोटात है। हम्मा कति कह दे दूसर बनाए, हम नाहीं खाब। सुनो चुरका हियो भतार काटो, सुन लियो। केहू के नौकर हम नाहीं हुए, जानियो। जौन एक बाजी बनाए दिहन, तौन बनाए दिहन। अब दोबारा नाहीं जाबे बनावे। हाँ, जेका बनाए खाए खाते बनाए खा ले जाए के। हम नाहीं जाब बनावे बनावे। काहे खातिर जाई हम बनावे, जब हम खराबे बनाए था, नाहीं जाब हम बनावे। काहे हम जाई बनावे? बनाए खा लियो। तोहरो सबके भगवान हाथ गोड़ दिहे हैं ने। नैहरे मारे तो राजा महाराज नाहीं करबू, बनाए खाए के चाही अपने हाथे गोड़े। खटिया कर नाहीं तूरे के चाही। देखा तो रे अम्मा, केस कुल भौजाइये कहा थी ने। देखा तो कितनी मन बड़ होई गई भौजाइये। अरे अपने ससुररिया में जाए करे, नैहरो आए करी। देख और खाना वाना नैहरो में बना हुआ है। ये सब कौनो दिन रात कतिया आए ही ने। मने आए हैं हम, तो देख और खाना ना दे सकत हैं भोजन हमें। हाँ, ये सब बढ़िया अपने घर रह के नहीं बनाए खाई गई। का करे कतिया आई नैहरे? सुनो, ज्यादा बुलक्का ना चुआओ। यह जन बुलक्का चुआवत ही ना, केहू पिघली ना तोहरे बुलक्कवा पे। केहू पिघले वाला नाहीं हुए। और पिघलबो करिहैं तो तोहर माई पिघलिहैं। और नहीं खाली पिघल सकत ही ना, हमरे सब नाहीं पिघलब। जाने कि नाहीं, इतना रच रच के हमरे सब बनाए हैं ना, मेहनत लाग, टाइम लाग, और जांगर कुल ऊपर से वेस्ट किया हम। और कहत बाटी नाहीं नीक है, खाए तो पड़ी तोहरे सबके, खाए पड़ी है। हमरे सब जने में की केहू नाहीं जाई कुछ बनावे, चाहे खाओ या ना खाओ, हमरे सबके कौनो फर्क नाहीं पड़त है। और जाई था अपने अपने मर्दन के हमरे सब खवाई देबे बढ़ियन से। हाँ, खा चाहे वो भाई भक्खरे में जाओ तहरे। ए जुल्फा हो भतार काटो गरहर को, तोहर बहुत ज्यादा जबनिया बढ़ी गया है। रखिया लगा के हम तोहर जबनिया खींच लेब जुल्फा, हाँ, खींच लेबे। अगर हमरे बिटियन के बारे में कुछ बोल दियो, जानी कि नाहीं, तोहर कमाई नाहीं खाथिन रे, ना तोहरे बापे के कमाई खाथिन, अपने अपने मर्दे कुल कमाई खाथिन, जानी कि नाहीं? और बनाओ जाए के हमरे बिटियन खाती, हमार बिटिया भूखे नाहीं रहे, जाओ बनाओ, जाओ बनाई दियो। सुनी कि नाहीं? तोहरे सबके बैठावे खातिर नाहीं लेके आए हैं हम, बनाए बनाए दियो, हमार बिटिया खाए। तोहरा सबके बनावे परी, और नाहीं बनैबू ना तो घर में से बहरवा निकाल दियब। भतार काटो नाहीं तो मांग धौन नाहीं तो, जाने कि नाहीं? वही नैहर में जाके ठिकाना लागे तोहर पसंद के, ससुराल में तो बिल्कुल नाहीं लागी। हाँ, या हमार बड़की जिज्जी, ई बुढ़िया भतार काटी जौन ही ना, तौन सठियाई गई सठियाए। अरे जैसे सी बुढ़ा थी ना, वैसे से लागत है एकर दिमकवा और तेज हुआ तो जात है। बड़की जिज्जी कुछ न सुने और ना कुछ कराया जाए, हमहू नहीं जाब। चलो मर्दन के बोला लावा जा, और ना पाँच के खिया देवा जा, और अपनहू लोग खा लेवा जा। और जेकर खाए के मन करे दूसरा खाना तो बनाए खाए ले। हमरे सब ना जाब बनावे, हमरे सबके और कोनो काम है। तो कह के ना दे दी, हाँ, कि क्या कह के दे दे, हमरे सबके काम बहुत है। हाँ, सही कहा थे रे ललके, ते सही कहा थे। चल, चल, अपने अपने मर्दन के बोला लावा जा, और पाँच के खियाए के, ओकर बाद अपन अपन काम बूत करा जा हमरे। चल, बोला लावा जा, चल।